है। देखी त बड़कई जिज्जी के, एतना अपने लड़िका के लुकवावत है कि जीकर कौनो जवाब नहीं हवे, हाँ नाही त देखी आखिर बात का है। का रे घुंघटारी, आय? लड़िकवा लगे तुम का करत हो? हे घुंघटारा! अरे दादा रे दादा, ई बुढ़ियावा कहाँ से फाटि परी? है नाही तो अच्छा मौका रहा, अब पता चलि जात कि बड़कई जिज्जी काहे अपने लड़िकवा का लुकवावत रही एतने दिन से, आ काहे जौन हवे ई बाबा वाली बतिया झूठे बताई हमें। अब कुल पोल खुलि जात, लेकिन बुढ़ियावा ना एन मौके फाटि परी का जनी कहाँ से। का रे, तोका सुनात नाई रे घुंघटरिया कलुटिया? आय? काहे के लड़िका लगे तुम झुकि का देखत हो? लड़िका काहे छुआ चली हो तुम, बताओ हमका? वो आराम से सोए रहे, ओका सोवे काहे नहीं देतू? हे घुंघटारा! अरे सासू अम्मा, हम ये हरियन से जाती रही ना, त उ करे पर देखेन कि कुकुर मछिया बैठी रही, त वह हाँके लागेन रहे। लड़िकवा को थोड़ा छुए जाती रही ना, हम लिए जाती रही ना। तू तो हम आइ गएन घुंघटारा, नहीं तुमका हम देखित है, जौन है तुम मोटकी के लड़िका के पीछे परी हो, का जनी तुमका का लागत है, है नाही तो साल पूरा हुआ में खाली अब 2-4 दिन बाकी है, तुमका संतोष नहीं हवे कि साल बीत जाई तो आपन खेलावा के मिलबे करी जौन है, तुमका ऊका नहीं ऊपरी है, आई? तुम चाहत हवे नतिया के कुछ होई जाए? अरे नाही सासू अम्मा, ई हम काहे का चाहबै? अब एतना बड़ा उ नहीं हवन हम कि ई कुल चाहबै। सही कही थे सासू अम्मा, वह कुकुर मछिया बैठी रही है। एक तो देखत है बड़कई जिज्जी का, अरे कुछ ओढ़ाए बेढ़ाए दिए होती, या तो अपना यहीं बैठी रहती, हाँ नाही तो। अरे मोरी मैया रे मैया, लड़िकवा के तो अपने बिटिया के तो यहाँ अकेले बहुराए देना है, कहूँ छोटकी देखि तो नाई लिहिस कुछ। अरे दादा रे दादा। अच्छा जा, ये ठौरे जा। हे नहीं तो जौन हवे तुम मोटकी के लड़िका के पाछे परी हो। जा भागो यहाँ से। ध्यान रखियो, 2-3 रोज और बचा है, तो अब लड़िका के किनारे आई हुआ ना बताए दीता है। कौनो बात नहीं बूढ़ा, बीत जाए दे, अब जहाँ अबहीं ले बीत गवा है, साल भर नकचियाए गवा, तहाँ 2-3 रोज और सही। हाँ नहीं तो तब देखे बूढ़ा, सब कुछ बोल पट्टी कुल खुलि जाई, जौन है कुल पता चलि जाई कि बड़कई जिज्जी काहे ई लड़िकवा का यह मेर छुपावती रही हैं। हाँ नहीं तो। का भवा सासू अम्मा? का होई गवा? कहाँ मोटका? लड़िका हियाँ पहुड़ाए के दुआरे, कहाँ तुम चली गई रही है? आय? लड़िका ख्याल नहीं है तुमका? जब तुमका कहूँ जाए आवे के रहा मोटका ना, तो लड़िका का अपन कमरा में पहुड़ाए के सोवावा करो, ठीक है? हियाँ दुआरे पहुड़ाए के तुमका कौन जरूरत रहा? उ तो कहाँ हम आइ गए ना छोटकी, अब लड़िका के जाने उठाइन लिया, लाइन लिया तो खेलावे के मारा। हाँ नहीं तो। अरे सासू अम्मा, थोड़ा इमरजेंसी आइ गवा रहा, तब चली गए रहन उठि के। बैठी रहन, यहीं बैठी रहन है। चलो, कौनो बात नहीं, सासू अम्मा एकर ध्यान रखा करब। हाँ, नहीं तो 2-4 रोज और बाद सासू अम्मा ओके बदिया तो फिर अपन जहाँ जे खेलाई वाला है, कौनो दिक्कत नहीं हवे। हाँ, ठीक है, जा बैठा लड़िकवा लगे, नहीं ले जा कमरा में ओका पहुड़ाओ जाए के, ठीक है? नहीं बैठी रह, हट के जाए ना कहूँ हियाँ से। 2-4 दिन बाद तक दादा कुल पोल पट्टी खुलिन जाई। अब का करबा, कुछ समझन में नहीं आवत है। यहो एक जने का जनी कहाँ गवा है, कहेन इनसे कि आगे अब का कीन जाए। छोटकी का शक होत है बहिनी, कुछ न कुछ तो शक का होबे करत, काहे से दाँव हारा करत है हमरे लड़के किनारे आवे खातिर। हाँ नहीं तो। अत्ता बड़ा झूठ तो बोल दिहन हवे, लेकिन देखो का होत है। अब धीरे धीरे हमार बिटिया बाढ़त बहिनी, 2-3 रोज बाद साल भर होई जाई पूरा ई का। अब का करबे, कुछ समझन में नहीं आवत है। का करी भगवान, कौनो रस्ता देखाओ। कबले झूठ बोलब, कबले इका छुपाए पउबे हम सब जने। कहीं तो मान लियो लड़िका के कपड़ो पहिनाई दीत है बेटवन वाला, बेटवन मेर बारो रखाए हन, लेकिन बहिनी जस जस बाढ़े समझदार होए तब कहाँ से का कइ पउबे। मोटकी, हे मोटकी। का भाईजी, का भवा? हे मोटका, परेशान ना हुआ, हम कौनो न कौनो रहिया जौन है निकारिन लियाब 1-2 रोज मा। हाँ, नाही तो कुछ रोज और बीत जाई ऐसे, कोक पता ही न चली। लेकिन हे जी, कब तक ऐसे जौन हवे ओकरा जाई, कब तक कोक पता न चले दीन जाई, बताई दियो तुम हमका। कुछ रोज के ताई फिर ओकर दिया हो, ओकरे बाद का होए? एक ना एक दिन तो सबका पता चलबे करे ना। जौन है, हमका सबका शुरुए से झूठ नहीं बोले के रहा, जौन होते तौन वही लागे होई जाता है आपन। का करित मोटका, आपन बिटिया के अपने हाथे गला दबाई देइत? आय, बताई दियो। अम्मा तो जौन है, कहीं ना जांच करवाई दियो जाए के कि बेटवा है कि बिटिया है, पता चली जाए। वह हम झूठ बोलेन रहा अम्मा से कि हम जांच करवाई दिहन है, जौन है बेटवा है, डॉक्टर बताए है, समझेउ? अब का करी मोटका, बताई दियो तुम। बिटिया होइ गई, अब अपने सबके जौन किस्मत मा रहा तौने तो भय है। का कीन जाए सकत ही, का बदला को थोड़ा जाए सकत है, लेकिन अम्मा को समझावे का जौन है। हे जी, 2-3 रोज बाद साल भर पूरा होइ जाई, तो ओकरे आगे अब का करिहो, ई बताइ देउ हमका, का करिहो तुम? वह करब मोटका, जौन अबहीं ले कीन गए है। हाँ, नाही तो कोनो बाबा का ढूंढब, ओका जौन है पैसा रुपया दई के हियाँ बोलवाइब, झूठ बोलवाइब उससे, जौन हवे फिर वह उ कहे आपन कि ग्रह दशा है, अब साल भर अबहीं और नहीं सब जने इनका खेलायो कर सकत हो, बहुत बड़ा ग्रह दशा है। ई का कहत हो जी? फिर वह बतिया करिहो, साल भर ओकर लिया हो, लेकिन आगे चल के का करिहो, ई तो हमका बताइ दियो तुम। आगे चल के सबका तो पता चलिन जाए ना। मोटका, जैसे एक साल बीता है, वैसे एक साल और बीत जाई, ओके बदिया देखा जाए फिर जौन है। हाँ, नाही तो तब तक कौनो न कौनो हम बंदोबस्त कइ लेबे आपन। हमका ई पता है, जहिया अम्मा ई का जाने पाए जइहें कि बिटिया हुए, तहिया हमें सबका ई घर मा रहै नाई देहैं। तब तक हमरे पास टाइम रहे, हम आपन कहूँ बंदोबस्त कइ लेबे, ठीक है? का जाने केतना तकलीफ हमका भगवान दिहैं। हाँ, नाही तो पहिले चार ठो बिटिया रहबे भई, फिर एक ठो दइ दीन, हमका कौनो दिक्कत नाही है, लेकिन घर मा सबका और दिक्कत है हमरे बिटिया से। जौन होई तौन देखा जाई, हाँ, नाही तो का करी, जौन हमरे तौन हमरे काम में आई। हाँ, नाही तो का करी, अब कहूँ से बेटवा ले अउबे, केहू दूसर पाई जाबे औलाद। बुढ़ियावा का अबहीं नहीं समझ मा आवत है। एक दिन मूड़े पे हाथ धइ के जे बुढ़ियावा ना रोई ना, त हमरा नाम झिनका देवी नाही है। हैं, नाही त हमका कलूटी अउ का बनावत हैं, बूढ़ा टूढ़ा कहूँ का। देखे बूढ़ा, एक दिन हमहिन खोलब बड़कई जिज्जी के लड़कवा के कुल पोल पट्टी जौन है। का भा भौजी, कुछ पता चला का? काहे बड़कई जिज्जी एतना पे लड़कवा के लेके लुकवावत करत है? का बात है? कहाँ से पता चली? कहाँ से पता चली? अच्छा मौका रहा, बड़कई जिज्जी रही नहीं, दुआरे लड़कवा सोवत रहा। सोचन लाओ जौन हवे ई, आपन पता करी, लेकिन तहली तुम्हारी माई पहुँची गई और चिल्लाए लागी, हमका कलूटा घुंघटारा कुल बनावे लागी बहिनी। हे नाही त नहीं, अच्छा मौका आज पाए रहिन हवे, कुल पता चली जात है। अरे अम्मा तब और उनका यह नहीं देखात है कि लड़कवा के सकलिया जौन है बिटिया जैसे लागत है। हमका तो लागत हुए बिटिया, उका ये पंचे छुपावत जात है। हाँ नाही तो सकलिया देख तो नहीं भौजी, एकदम जैसे बिटिया। हाँ, हाँ बच्ची, ई तो सही बतिया कहत हो। एक दिन हमहू का गौर से देखत रहिन, तो हमका एकदम बिटिया जैसे लागत रहा सकलिया। लेकिन बहिनी हो को कहा जाए, बूढ़ा तो सुनबे नहीं करती हमार पंचन के बतिया। ओ नतिया के आगे एतना आंधरी भय बाटी। हाँ नाही तो। उ बेटवा होबे न करे, बिटिया है बिटिया। काहे से बड़कई जिज्जी अतना खुश तो नहीं नजर आउती हैं। अगर बेटवा होत है ना, तो बड़कई जिज्जी खूब खुश नजर आउती, खूब। लेकिन खुश नजर नहीं आउती, लेकिन कौनो बात नहीं, आज चूक होइ गए है, नहीं आए, देख पाए न, बूढ़ा आई गई हैं, लेकिन आगे से होई ना, कहियो ना कहियो तो पता चलबे करी। सही कहत हा भौजी, जौन कहावत कही गए, नौ बाय नौ बाय मुड़वा में कई बार कहन कुल अगवा आई। हाँ नाही तो जौन होए तौन अगवा आई। बिटिया होए तो बाढ़े, ओकरे तो पता न चली कि बिटिया आए, कब दे छुपाए पइहैं। चला कौनो बात नहीं रे छोटकी, जौन है बस बिहान एक दिन और बचा हवे। हाँ, साल पूरा हुए मा, ऊके बदिया तो खेलावे के मिलबे करे। तो वह सोच के मझिलकई जिज्जी, बूढ़ा से हम ज्यादा बहस करे नहीं गयन, चली आयन चुपाई मारी के। हम कहन चला कौनो बात नहीं, एक दुइ दिन और बात है, आपन फिर पता चलिन जाए, सभे ले खेलायो के तो पता चलिन जाए आपन, है नाही तो। आज साल का आखिरी दिन है हमरे बिटिया का, अब का करी हम बहिनी, कुछ समझन में नहीं आवत है। ये सुबेरे से का जानी कहाँ गए हैं, अबहीं ले आए नहीं है भगवान। अब बस सब जनी कहिए लाव खेलाई, लाव खेलाई, तो का करबे? ए मोटकी, मोटकी, नतिया के हमरे ले आवा बहिनी, साल भर पूरा हुए वाला है, आज ले आओ। अरे दादा रे दादा, बूढ़ा तो गोहरावे लागी। हाँ नाही तो, अब का करी हमारी मैया, यहू का जानी कहाँ चला गवा है, फोन लगाए थे, फोन नहीं लागत है। अब का करी हमारे ददई रे ददई, हमें तो कुछ समझन में नहीं आवत है। मोटकी, का कहत है? नतिया ले आओ हमार, लो खेलाई। हाँ, हाँ, लाई तो है सासू अम्मा, लाई तो है। हे बिटिया, चलो आज पता नहीं है घर मा हमार पंचन के, के जाना है आखिरी दिन हुए आखिरी। हाँ, नहीं तो। अरे मोरी मैया हो, का करी, कुछ समझन में नहीं आवत है। आज आखिरी दिन होई हमरे सबके ये घर मा। रह जाए बहिनी, अब जौन होए क होई तौन होए, का करी? यहू का जनी कहाँ चला गवा है, कहेन कौनो बाबा के बुलाए के लउबे, अबहिं ले अउबे न भवा है, का करी अब? ला मोटका लाओ, ला अपने नतिया के खेलाए ले। हाँ, नहीं तो एक साल से इंतजार करी थे अपने नतिया के। हाँ, लाइत है सासू अम्मा, लाइत है। का जानी कहाँ रहि गवा है, फोन करेन रहा तब अबहिं ले पहुँचे नहीं, कहेन आइत है, रहिए में हई। हाँ, नहीं तो। अब बाबा हाली आओ। अलख निरंजन। अरे बच्चा, ई तुम का करे जात रहे हो? हैं? आपन लड़िका बही तुम कोई को दे नहीं सकत खेलावे के लिए। लेकिन बाबा, काहे? सवाल ना करो, जितना हम कह रहे हो उतना सुनो। ई लड़का का अबही तुम एक साल केहू के गोदी में नहीं दे सकत हो, खाली तुम खिलाए सकत हो या जौन है इकर बाप, बस दुई जने के अलावा इका तीसर मनई नहीं खिलाए सकत है। अबही साल भर इका जौन है केहू के गोदी में न दिहो, बहुत बड़ा इकरे ऊपर ग्रह है। अगर केहू गोदी में भूल के लइ लिहिस तो तुम्हार लड़का तुम्हरे पास रह नहीं सकत है फिर। ई का कहत है बाबा जी? काहे के ये मेरे एक बाबा पहिले बताए रहे तो वो जौन हवे साल भर कहीं ना नहीं केहू खिला सकत है, तो अब का बात है बाबा जी? ए बच्चा, जौन हम देख रहे हैं उका तुम पंचे नहीं देख पावत हो, तो इकरे मारा जौन है अभी एक साल तक का इका तुम पंचे ना खिलायो, नहीं नाती तुम्हरे बीच में रह नहीं जाए फिर। अरे दादा रे दादा, ई फिर ढोंगी बाबा के बलाए के ले आवा। आय, देखत हो मझिलकई जिज्जी, आज जब पोल पट्टी खुल जात है, तो ए बीच में बाबा कहाँ से आइगे? अबहीं ले तो एक्को दिन बाबा नहीं आए। इनके बेटवा के बड़कई जिज्जी के अदरा भदरा देखै का। हाँ, आज साल पूरा हुआ का भया जैसे तैसे बाबा आई गए। बाबा जी, अबहीं ले एक साल भर है कि नहीं खिलावा जा सकत है। अब फिर तुम बताए रहे एक साल नहीं खिलावा जाए, ओका तो कुछ उपाय होए ना, मने पूजा पाठ करवाए लिया तो कुछ उपाय तो रहत हवे अदरा भदरा के। अरे बच्चा, ओकर कौनो उपाय नहीं है। ओकर यह उपाय है कि एक साल तक तुम पंचे ई लड़का का नहीं ले सकत हो। बस ई लड़का जितना दूर रहे उतना ई लड़का स्वस्थ रहे और ठीक ठाक रहे, और नहीं तो फिर तुम पंचे जाना बच्चा, तुम्हारा सबका काम जाने, हमका का कहे, हमका जौन कहे रहा तौन हम बताए दिहन। ना, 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 नहीं बाबा, जैसन आप कहा जात है वैसे हम पंचे करबै। हाँ, नहीं तो जहाँ एक साल इंतजार करेन, तहाँ एक साल और सही बाबा, हम इंतजार कर लिया, अपने नतिया कुछ हुए न दियाबै। बहुत उससे हमार नतिया भय है, चार बिटियन पे अब की नतिया भय है, तो हम इंतजार कर लिया खिलावे खातिर, हाँ, जौन है। लेकिन बाबा हमें नतिया कुछ हुए ना। हाँ बच्चा, अगर ध्यान रखिहो, ओकर खेलइहो ना, ओकर किनारे ना जा जइहो, तो कुछ ना होए तुम्हरे नतिया का। नहीं तो बच्चा, फिर तुम सब जने जनिहो, ओकर जिम्मेदार तुमही सब जने होइहो फिर। नहीं बाबा, हम पंचे ध्यान राखब, अपने बेटा का केहू कबही कोरम न दियाबे, केहू खिलावे न दियाबे, केहू किनारे न जाए दियाबे। हम पंचे ध्यान राखब बाबा। हे मझिलकई जिज्जी, एक बात बताओ, अबहीं ले तो बाबा दाई नहीं देखाई पड़ा रही। हमका लागत है बड़े जने बलाए के लइका आए हैं इनका, फिर ये सब जने उचाल चल लिहिन हवे। एक साल का फिर फुर्सत पाई गे, को न देखे के पाई इनके लड़िका का। हाँ, नहीं तो कुछ तो अब बड़ मझिलकई जिज्जी, हमका पूरा विश्वास है, ई बेटवा तो होबे न करे, चाहे जौन होई जाए। सही कहत है रे छोटकी, ई बबवा जौन हमका लागत पैसा पे आए है, पैसा पे। बड़े जने जौन कहे तौन आपन ई बोली रहा हवे। हाँ, नहीं तो। हे बाबा, एक बात पूछी, न तुम्हरे हाथे अंडल कमंडल कुछ हवे, तुम सही में बाबा कि ढोंगी बाबा को? दाढ़ी वाढ़ी तो नकली लगाए के नहीं चलावा हो? अरे दुष्ट औरत, इतना हमार बेइज्जती करे, हमका ढोंगी बाबा बताए रही है, हमार नकली दाढ़ी तुमका लाग रही है भाई, हैं? हम तो तुम्हरे घर में बताए दिहन कि विपत से तुम पंचे बच जाओ, लेकिन हमका लागत है गलत आइ गए, हम बताए दिहन है, हमका हियाँ नहीं आवे के रहा है। जब तुमका पंचन का विश्वास नहीं है तो जौन इच्छा का तौन करो, का करे के है हमका? का रे घुंघटारी, चुप्पे नहीं रह सकते तुम, हैं? तुमका चुप रह के तई कोनो चीज करे के परी का? बता दियो हमका, दोबारा बोली ना बताए दीत है। अब हम जाए रहेन हैं, हमार जहाँ अपमान होत है ना, वहाँ हम बिल्कुल नहीं रुकित है। हम जाए रहेन, अपन आगे का तुम पंचे देखियो और तुम पंचे जानियो। अब आगे हम कुछ नहीं बताए सकित है। ए बाबा जी, माफ कर दे, हमरे देवरान का हमसे गलती होई गई बाबा, माफ कर दे, लेकिन बताए दे बाबा जी, और का का करे के रहे हमें, बताए दे बाबा जी। ठीक है बच्चा, तुमका बहुत तकलीफ में देख रहीन हम अपने लड़का के लेके, एकरे मारा जौन तुमका हम बताए दे रहीन है। इका जौन है केहू के सामने न नहुआयो धोवायो, न केहू के सामने एका कपड़ा बदल्यो, ठीक है? जब तक जौन है इकर एक साल और नहीं बीत जाता है, 2 साल का नहीं जाता, तब तक तुमका यह नियम का पालन करे के पड़ी। हाँ, हाँ बाबा जी, जैसे कहा जाए आप वैसे कीन जाए, ओमहन कौनो नाई कीन जाए बाबा जी। हमरे पतोह के माफ कर दियो, छोटकी के थोड़ा बोले के आदत है ओकर, बोल के बाबा जी गलती होई गई, उसे माफ कर दियो। ठीक है बच्चा, अब आप अपने लड़का का ध्यान रख्या, हम चलित है अब। का हो, सही खूब बढ़िया से वो करेन, हैं? देखेव, सबका विश्वास होइ गा, जैसन तुम करे वैसन ओकर दिहन। अब जौन हमका तुम दिए कहे हो पैसवा ना, ओका एक हमका दइ दिहो, ठीक है? हाँ, हाँ बाबा, अब चलो हम आइत है, दइ दीत है आपका पैसा। अम्मा, बाबा का हम रोडे तक का छोड़ के आए रहिन है। हे सासू अम्मा, का करी अब? हमार लड़का ना खेलावे पाई अपन नतिया तुम। ए दुलहिन, कौनो बात नहीं हवे, जौन हमका दूर से देख ली त हम खुश हमन। हाँ, नाही तब हमार नतिया नीक सुख रहे बस बच्चा, और कौनो हमका नाई है। अब हम पता लगाए के रहबे बाबा दाई, हे नाही त ऐसे लल्लू पंजू बाबा इहाँ ऐसे कुछ कहि के चला जइहैं, हम मान लियाबे। दादा रे दादा, अबहीं ले तो एक बाबा कह रहे हैं एक साल ले, आज जैसे दूसरा साल शुरू हुआ भवा, तैसे दूसर बाबा आइ गए। ई कुल का होइ रहा है? यह मेर तो हम पहली बार देखित सुनित है बहिनी। ए दुलहिन, दुखी ना हुआ, परेशान ना हुआ, जा बच्चा ले जाओ, ले जा बेटौना का कमरा में लेके जाओ, जौन है अपन पहुरा दे, सोवाई दियो, अपन कर दियो, जौन है बाहर लेके ना आवा करियो, अच्छा? ठीक है सासू अम्मा, ले जाइत है। का करी सासू अम्मा, केतना शौक से तुम केतना खुश रही हो, केतना उ रहा है, लेकिन का करी सासू अम्मा, अब कब ले झूठ बोलब तुमसे पंचन से, एक दिन तो जनबे करिहो, लेकिन अच्छा, जब लेके निकार पाए, तब लेके निकार दे।